बतावा, 10 बजे तक हमरे पतोहिन के न तनिको खियाल ना आइबे कि हाँ अम्मा हमार खइहीं नहइहीं कि न खइहीं नहइहीं। अपना सब खाई नहाई लेहीं, तुही मोबाइल में बिजी होइहीं। ई बेला होइ गई बा, ला फोन आई गे। हेलो, हाँ बिटिया, हाँ, आवत हऊ राखी बान्है? आवा। हाँ, हाँ, बाटिन दुनू भौजइये, भइयउ तोहार बाटेन, आवा बान्हा राखी। अरे भौजी लोग बाटिन, देइहीं न। हाँ, झलिया देवाइब तोहैं, काहे न देइहीं? अबई हम जियत हई, जवन न देइहीं हम बाटी न, हम खुदई तोहैं सबके देब। अच्छा, आवत यहाँ राखी बान्है, झाली और झुमका चाहे। आवा तोहैं खूब निक के झाली झुमका देब। आवा, हमहू अपने घरे फोन कइके चली जाब नैहरे। रही यहीं तोहार महतारी, तोका झाली झुमका साड़ी घर दुआर सब तोहरे नाम कइ देहीं। अच्छा। आवा, देबई झाली झुमका। हाँ, ये सब खाना वाना चलत है, कहि दे बने उने के तैयार के रही हैं। हाँ, हाँ, चला ठीक है। इनका का लागत है कि नैहरे अइहीं, इनका जो ना झुमका देब, झाली देब, हर बार की तरह परच गई यहाँ, चार ठे साड़ी पाउब, सोना चानी पाउब, यही बरे भाई के राखी बान्हे ना अउतिन, बस मन में लालच बस गया है कि भौजाई जो ना हइये बाटिन, सब हमका देही लेही। हर बार सोना चानी पाई पाई एकदम से आदत खराब होइ गया है। आवा है बार तोका हम खूब अच्छे सोना चानी देब। लुहू। का हुआ हमार मनसेधू रुपया के पेड़ गाड़े बाटे कि हिलाई दे मार पैसा झटाझट झटाझट गिरत चला जाए, जोन मन चाहबू तोन लई लेबू। हमहू जाते ही नैहरे पैकिंग वैकिंग कई के आऊ, अपन ही अपने महतारी से निपटू लुहू जोन ले दे खोए। जाते ही हमहू अपने भाई के राखी बान्हब, इनकरे चक्कर में हम हियाँ बैठी रहबई। हमहू जाते अपने भाई के, दू दू ठे भाई यहाँ, राखी बान्हब। अही लागे हमरे भौजाई के लड़किया भाई छट्ठी हुआ है काल, और जोन है बढ़िया हमका गहना होना तो मिलबे करे। कहे रहे भौजइया से अपने हाथ फूल हमका एक बार बनवाई देहे, जब बेटौना होए तो बनवाए होए हमार भौजाई जरूर। जाब हाथ फूल लेबे, गले क हार लेबे, हमहू एकदम खुश होइ जाबे दाई राखी पे। पा लागी माई। खुश रहा बिटिया, जना आई गऊ। आई गए। मन मीठा सीठा बा, राखी बोहरिया धई दे। अच्छा, अच्छा। और बाऊ भले? हाँ, हम भले हई। ये तोहार रास्ता जोहत रहे, हम कहे बिटिया फोन किहिन, पहुँचबो नाई किहिन अबई। बड़ी दिक्कत भा, कूदत फानत आए। हाँ। अब हम कहब कि भौजाई अब बनवाई, अब हम खाली फैल के खाब। हाँ, हाँ। जांगर चोराई चली आए, जानत हू है। हाँ। तीन तीन ननद हमार चली आए रहीन। हाँ। हम कहे के बनाए खिया, ई नाते पहिले ही चली आए। भले चली आए। हाँ, तोसे झूठे कहे 12 बजे के साइत है, 1 बजे का है। अच्छा। हाँ, भौजी के बोलावा, पानी सानी दे भौजी। ए दुलहिन, तई ए तोहर दीदी आई हन, तई पानी ओनी लियावा। जल्दी आवा। और बहिनी? ठीक बा माई। घर में कुछ आवाज ही नाहीं आवता। जानत हू कुल मोबाइल ले ले बिजी हैं। अरे तो कुछ सुनवाता ही नाहीं ने। देख भौजी बा कि नाहीं? नहीं बा। आवा हो भौजी, हमें देख लेथिन ना तो उनकर फाट जात है जानू। इतनी कंडाई नहीं कि क्या कही। पता ना कौन है मशीन है नहीं है, पता ना दे ले ना चाहत जातिन, जर जातिन, पता न बनवाई खियावे बिना। हमहिन भले है, कम से कम हमार पाँच ननद आवत हिन त पानी त पियाइत है। हमरे हियाँ त हमार भौजाई में पूछबो नाई करतई, तौने हम झाली बिदा मोहबाए रहे। का झाली देही हो? हमें देख के डराई गइन, भीतर होइ गइन। जो देख कहाँ रहि गइन, पियास लाग हमार नटई झुराता टई। देख के आऊ और न लिया में तहिन लियाऊ, हम केहू के भरोसे नाई रहित। जब तक हमार माई बाबूजी ये तहन है, केहू का से नाई बैठी है। आऊ माई तहूँ रहि जाते। अरे बहिनी, त काउ कही तोहसे, हम तो जानी घरम बा। का भा? उ तो भाग गई नैहरे। भाग गई? भाग गई बहिनी, तोहे में जब सुनता ही भरे में ओकर दिमागवा में का आइ गया, टची पेटी लेके भाग गई। नैहरे भाग गई कि केहू के लेके भाग गई? नैहरे भाग गई, पता ना, हमसे बताए सुना। आई दे, हे झोलवा दे, मोबाइल पे लगाई हमसे कुछ। बताए सुना कि कहाँ जात है, ई तो अबहीं कहीं हम पता पावत है कि ना बाटे घरा में। अब मोबाइल ये हमार मिठवा जिन फेंके, रुक। बतावला कवन तोहार पतोहू हईन, भागी जात हईन। जाता, जाता। हेलो, हाँ भौजी, कहाँ बाऊ? पानी दाना लियो तू, का घरे में घुस रही है हमें देख के? का कहत हू? कहो बहिनी, जब कहे रहे मम्मी से हम अउबई, त का करे तू कूद के नैहरे चली गयू? हमें देखते ही मान तोहार सबे क त जर जात है। जा, चली गयू, अब वहीं रहू। अरे बहिनी, गई है नैहरे ना, जाए दे, छोड़ा। उ रहत तबन तोहे बनवत खियावत। अब कुछ देवाही लेवाही के मारी उ भाग है। अरे यार, हमार सड़िया के बहाय देहेस। देवाही लेवाही के मारी भाग सोचत आवत हइन है, बनवा खियावे के परे। अरे राम हो राम, जाए दे। तोहइन मन बढ़ाए हऊ है, पतोहुन कपारे पे चढ़ाए रहबू त गई। छोड़ा, चली गई, चला निक निक हमने बनवा खावा जाए। हाँ, चलो। पनीर लियाओ। हाँ, हाँ। मटर पनीर बनई, हाँ। और सेवई बनई देई, और पूड़ी छानब, और व्हाट्सएप उन्हें भेज देम। हाँ, देखा। हाँ, सोलगे। हाँ, ननद आवत रही, भाग गऊ। तोहें इतना पाथर पानी पड़ गया। चल, चल। चल, आवा। मंगाऊ भैया से कि अच्छा, हमहिन मोबाइलिए के चक्कर में धोतिये बहाई देहे। हाँ, हाँ। वही कहे के बहरे मार धोतिये कह देहे। आओ, चल। जा बहिनी, हमहू पतोही के बड़ा दिमाग केहे रहे, ऐसन ऐसन पतोह मिल गई हैं। देखा कैसन मंडी में जाए। का हो गुड्डू बहू? अरे बहिनी। का बहिनी? हम यही बिना आए रहे, भल तोड़ के रखे हो तू। केथा बिना आए रहे हो? पटरवा बिना। का करबू तू परोरा? अरे दे तू यार, संझा के सब्जी उब्जी। अरे, एमे इतना ज्यादा तेल मसाला लागत, तोहरे बस के बा, बनाई लेबू? तेल मसाला के चिंता जिन करा, तेल मसाला हमरे लगे बा, खाली तू पटरिये दे दे हमें। अच्छा, ई बतावा, पड़ोसी हऊ, एक दिन के रोज रोज तू तो कतौ नून, कतौ तेल, कुछ आने पहुँची रहा तू, इतना महंग परोरा बाटे, तोहे देबई हम? अरे कौन तू खरीद के लियावत हो, लियावत हो खेतवा में से तोड़ के? चुप रहा, ई सोचत है बेजब अपने दुल्हा के मंडी लेके जइहें। एक बात बताओ हमें। बोला। अरे गुड्डू, जइहीं रखिया बनवावे के अइहीं तोहरे ननद? तो ऐसन हमरे ननद के पूछत हऊ, जैसे लागत बाटे यही बिटिया बहिन हऊ। जइहें हमरे वो बन्हाई के अइहें कि वो का करे अइहें? हमरे वो कंजूस नाई हन, जात हन। नहीं तो हम तो पूछत रहे यार, कुल बहिन आवत रहे, नहीं न ते पूछे है कि रोबात हो तू। अच्छा कुल छोड़ा। का हो, बैठा। का हाल चाल बा? ठीक बा हाल चाल। हमारा माई बहुत तेज बेराम बाटे, इहे और कुल कुशल ही बाटे। माई हमार बहुत तेज बेराम बाटे। और लड़कन ठीक हैं? हाँ, लड़कियन बच्चन तो सब ठीक हैं। हमरे अउते मन तोहर माई बेराम होई गई। तोहई के हम लखत रहे, अगर हमरे सास होते तो सास के बहाना छोड़ के चले गए होइत, तो भगवानो के घर खाली रहा, उन्हें ले लेहन। अब तू बहिनी आई हऊ, देखा, अब घर दुआर, गोरू बछरू कुल देखू, चारों लड़कियन देखू, त चार दिन तनी स्कूले स्कूले पठाई दू, और हमहू चली जात है अपने नैहरे। अरे बहिनी, रखिया बांध दे भैया के, लई दे ला, ओकरे बाद अरे जा। बहिनी, भगवान करे तू जना जल्दी आई गऊ। हम तो सोचत रहे ए नहीं तोहार भैया जइहीं तोहसे बन्हावे, अब तू आई गए हऊ, घर दुआर देखा, और हमहू जाए रखियो बांधे आए। आज जो ना छठी बरई रही, अब कुछ बनौबू नौबू ना छुआनी छुआनी? अरे त छठी बरही रही ते सुना पहिले छठी छोटकौ जनी खे तो अलगाई गईन। छठी बरही है त आई हऊ बनवा। अरे बहिनी, उतना दूर से आई है, के कहा थे ससुरे से आवत ही, नैहरे में सुख करत ही, दुनिया अरे हम सुन, अरे सुनत ही गुड्डू खुदे जात रहन बनवावे, तू खुदे फाट परू। हमार बोलब ज्यादा ठीक ना है भैया, ना काबू पड़ोसी। करबे ना बहन, हमरा केहू हम कहे चली मऊ राखी उखी अपने भाई के बांधी, सब अपने भाई के राखी बांधे जात यहाँ। हे बहिनी, चाय चाय जिन करा, तोहार आत मजबूत बाटे। अब बैठ, हमार हालत खराब बाटे, हम जात है, लड़के ओहरे सोआए बाटे, एक जनी अलगाइन गए हैं, जनते ही हऊ, सास मरिन गई बिया, और तू देखा सर सामान लेके, अब हमहू चले जना मौके से आए गए, अबे कई बजत होए, अबे बहुत दिन बा। करे जाऊ, ठीक बाटे, हमरे अमाए ना तोरा चुनचुनी बढ़ी ना, निकल लेबू नैहरे। अबे बहुत दिन बा, बैना उना रची रान पड़ोसी में बांट दू, मिठाई उठाई लेके। अरे हे बहिनी, सुना हमार बतिया, हमें थोड़ पटरिया दे दे, हम जाई तो हर सक लड़ाई झगड़ा रोज चलत। मनबू ना तू बिने लेहे। तू तो देबू, तू ना लेबू। ए, का बहिनी? चुप रह तू, का करबू इतना कैसे नैहरे हरे जिन जाहो? राखी बांध ले भाई के, ओकरे बाद में जोन दे ले खोए हाथ हे, हम इतना ले अरे जब देख ना बताए आई जाबे, कहा थे 4-6 दिन रहू। हमरे पास इतना टाइम ना है, हमरे सास के तबीयत बा खराब। अरे, त हमार महतारी बेराम बा, तो सास बिना मरत हऊ। अरे, हमार सासे तो सब कुछ हटे, हमार धन दौलत। नाही, तू आराम करा और रहा, राने परोसे बैना बांट दू, अब हम जात है। अरे। हाँ। ए भैया, मऊ जात है। ए, शर्म करा बहिनी। अरे बहिन, अरे सुनत हऊ, भगवान घर देखत हन, भगवाने तोहे भेजेन है कि जा जल्दी, के जान हमार माई चिटिक जाए। निपुर जा तोहार माई तबो ठीक बाटे। देखा कुछ ले जान ना जात है, यही में खलुआ बा बस। जानू देखू। अपने नंदी से भागे जीव छोड़ाए के है तो हमसे जीव छोड़ाए के भागी यहाँ। देखा यही होत है, हम दूसरे के साथे गलत करब तो हमरे साथे होबे करे। हम जौन है तनिक देइ लेइ बरे अपने ससुरे से भागी आए, हमार ननद आवत रही, आ हियाँ आए ते जौन है हमरे साथे ऐसे करती हैं, हम दूसरे के साथे करब तो हमरे साथे होबे करे ऐसे। बतावा, बिना फालतू के किराया भाड़ा लगाई का है, पेट्रोलो के पैसा ना मिला। बतावला, यही होत है। आखिर हम तनिक अपने नंदी के देइ बरे, हुआँ जीव चोराइ के भगे कि चली हियाँ लालच फैलाए रहे मुँह इतना बड़ा कि हमार भौजाई हाथ फूल दे, हमका हियाँ तक के हार दई दे। अब भौजाई कुल लक्षणी अपने मने बैग चोराइ के लेके भगी बड़ी जोर से। हाँ, अब बताओ, अब हियाँ हमको गोबर दुआ सब कुछ करे के पड़े। कहाँ हम बेडे पे बैठ के सारा कुछ पावत रहे खाए बरे, अब कहाँ हमका रगड़े के पड़े, अब खेते बाड़ी में सब कुछ करे के पड़े। चार चार ठी भैंस जियाए बाटिन, कबो ना कि नंदी के जोन है खोआ उठ के दई देई, खाली अपने खाए खाए भैंस मोटान चली जाती हैं, करियान मोटान, और हमका कबो कुछ पूछबो न करी। हमहू ससुरी के यहाँ एक पछतात हई। छोड़ा, जा ननद रानी, हम तोरा साथे जैसे करे से हमरा साथे होत बा।